ए, काहे बाटी दे जा, कायदे से रहने तोका बहुत मारबे का, जान ल्या। मरबू तो पैसा दे। जानता ही आजकल तू बहुत भगत होइगा। हाँ। जानते हैं। हाँ। ए दीदिया। हाँ। आज बाजार बहुत मंदी लागत है बहिनी। का करबू बहिनी, रोज रोज बाजार, कतौ छोटू बाजार रहत, कतौ बड़ी बाजार रहत। सही कहत यह। अभी अभी एक तो बहादुर खिया यो है बहिनी, देखा कितना दूर तक बैठा, कुछ दिखाते नहीं न, का करी यार। ए बहिनी। हाँ। ए मास्टरा। कैसे हो? देखा, हे, इनका, एमू आवा। एक बात सुन लिया। हाँ। आजकल हम भक्तिन के लेहे टहरत हई। भक्तिन के नहीं, भगत होइगा, हाँ। पकड़ो। आजकल हम भगत होइ गई, मेहररुअन हमका गंधात ही बहुत। अच्छा, ये बतावा, कहो तू भगत होइगा, हाँ? हाँ, हम भगत तो होइन गई। के के पूजा करता, हाँ? हाँ। के के पूजा करता, हाँ? आजकल हम अपने शंकर भगवान के पूजा करते हैं। अच्छा। हाँ। ए मास्टरा, ये तो भगत होइ गए ना, पुजारी होइ गए। लेकिन ई बतावा, हाँ। तोसे हम दुइ प्रश्न पूछब बस। दुइ प्रश्न? हाँ। चलो पूछा, ठीक है। सुना हो। हाँ। अरे काहे भइला पुजारी, लेला किस्मत बिगाड़ी, करा हमरा से यारी दुपहरिया में। काहे भइला पुजारी, लेला किस्मत बिगाड़ी, करा हमरा से यारी दुपहरिया में। हे भोले बाबा, इस समय की बेला कहाँ से आफत भेज देला? इज्जतिया बचाइला, इज्जतिया बचाइला, हे भोले बाबा, इज्जतिया बचाइला, हे भोले बाबा। का हो? केकर नाम ले ले, हाँ? भोले बाबा के। शंकर जी के पुजारी बनता, हाँ? हाँ। तोरे शंकर भगवान बहुत छिनरा है, बेकार। के? तोरे शंकर भगवान। हमरे शंकर भगवान छिनरा है? तू कैसे जानती है कि हमरे शंकर भगवान छिनरा है? सुना, सुना, सुना। हाँ। अरे भइला भोले के पुजारी, उ तो लेके घूमे नारी, उमा बैठे गोड़ावारी, दुपहरिया में। दुपहरिया में हो, दुपहरिया में, दुपहरिया में हो, दुपहरिया में, बैठे उमा गोड़ावारी, दुपहरिया में। आवा, अरे भोले बाबा भरभंड है। ए, एक बात सुन लिया, का कहत या हमरे भोले बाबा भरभंड है? का हो? भोले बाबा हमरे छिनरा है। तो आज के बाद हम भोले बाबा के पूजा ना करब। के का पूजा करब? भोले बाबा छिनरा है तो के उनके पूजा ही करी? आज के बाद हम विष्णु भगवान के पूजा करब। ओहो। हे विष्णु भगवान, तू आके बचाइला। हे विष्णु बाबा, इज्जत यही बचाइला। एन्हन आफत ऐसे हमके बचाइला। हे, अब इतनी समय विष्णु भगवान बाबा आए के तुहिन हमार इज्जत रखा, नहीं हमका नोच के बचा खाई रही है। सुना, तोहरे विष्णु भगवान में कौन कमी है? तोहरे विष्णु भगवान में कौन कमी है? सुना। हमरे? हाँ हो। बताओ फिर। भइले मेहरी बदे आदर, नारद का कैले बात। भइले मेहरी बदे आदर, नारद का कैले बात। उधर आई के कैले पान, दुपहरिया में। ए दुपहरिया में, दुपहरिया में, दुपहरिया में, दुपहरिया में। अरे कैले मेहरी बदे आदर, कैले मेहरी बदे आदर। अपन मेहरारू के चलतन बांदर बन गए रहे। हाँ हो। कहे के मतलब वोनहू छिनरा रहे। हाँ हो। अब वोनहू के पूजा ना करब। आज के बाद हम बजरंग बली हनुमान जी के पूजा करब। ए बरे, वो जान ले अकेले रहे, मेहरारू के कबो देखबो नहीं भए। इज्जतिया बचाला, इज्जतिया बचाइला, हे बिरजू बाबा, इज्जतिया बचाइला। हनुमान जी, हमार इज्जत पानी तोहरे न हाथे है, बजरंग बली बाबा। का बताई? हाँ। अब आइ गया सही में, चला कौनो बात नहीं बा, नहीं तो जाला आज भरभंडे होइ जाता। भरभंड? हम कहत ही देवी देवता भरभंड है, तो हमका भरभंड हुआ में कौन बात? अच्छा,